बनिगा का बिटिया खाना? बनिगा हुआ त ला आओ, दइ दिया, खाइ लई। का जनी हमारी बिटिया का करे लागत है। लाई त रहा या ना अम्मा, चिल्लाए लागत है। ले अम्मा खाए ले, हम पानी ले आई ताजा ताजा बम बाबा से भरि के। हे बिटिया, ई बीता बीता की जौन पहिरे हुई, पैजामी पहिरे हुई, टॉप पहिरे हुई, हैं? ई सब ना पहिरा करव। बड़ी सयानी होई गई है, हैं? केहू न केहू आवा करत है, केहू देखुआ अचानक आए जाए, हैं? ऐसा नहीं नीक लागत, बड़ी सयानी होई गई है, 18-20 साल के होई रही है। सूट सलवार पहिरा करा, थोड़ा ढंग ढर्रा से अब रहा करो। अब केहू आए सकत है ई बीता अचानक, केतने तो रिश्ता तोहार लगवाए हैं तोहार फूफा। तब का करे का अम्मा? ई का माने थोड़े आ कि हम रिश्ता लगवाए तो ई कपड़ा ना पहिनी? ई कपड़न में कौन परेशानी है? पूरी देह बंद है, कौनो हुआँ खुला थोड़े देह कहूँ है, कौनो परेशानी नहीं ना। आ केहू मान लिया उबो करी, तब अचानक कैसे आई? फोन फान करिके मनई आई तही चेंज कर लिया अब। महादेव के घर यहाँ आई। अरे मोरी मैया रे मैया, कहूँ देखो तो ना आएगी। हाँ बहिनी, महादेव का घर यहाँ आए। महादेव हमरे आदमी का नाम है, तुमको वहीं पहचाना चीन्हा नहीं ना। हमका तोहरे नंदोई पठाइन है, देखवही खातिनी। कहिन जा महादेव घरे चली जा, उनके घरे एक लड़की है, आ जौन है कि जा अपन रिश्ता ठिकाए तो अपन बन पटे तो अपन देख दाख लियो जाए। आओ, आओ बहिनी बैठा आए, फोन फान नहीं करिन दिया था हमरे नंदोई जी, जब फोन कर देती तो फिर ठीक रहत है। अरे मोरी मैया रे मैया, हमारी अम्मा सही कहत रही कि जौन है कि अजामा पैजामी न पहिरा करो, केहू अचानक आइ सकत है। आ देखा आज आई गए, सूट सलवार न डारे हैं। आओ, आओ बहिनी बैठा। उ का है ना, तोहार नंदोई तोहरे कई पे फोन लगावत रहे, लेकिन तोहार फोन स्विच ऑफ बतावत रहा, मिलबे नहीं भवा। चलो अच्छा बहिनी, कौनो बात नहीं ना। ए बिटिया, खाना उठा के लइ जा जल्दी से, सलवार सूट पहिर के आ। ठीक है अम्मा, हम अब्बे आई खा। बिटिया, पानी लेके आई सो। ठीक है अम्मा। या जौन बिटिया गए यहाँ आए का? हाँ बहिनी, यहाँ आए बिटिया। हो का है ना, आजकल के बिटिया सब टी शर्ट जींस ई सब पहिरती हैं। हम अबे कहते रहन कि बिटिया तनी का ढंग ढर्रा से रहा कर, सूट सलवार पहिर के, केहू आई जाए सकत है अचानक। अरे वाह, लड़की तो ठीक हमका पसंद है। एक्कै नजर में हमका लड़की पसंद आइ गई। इतनी लड़की आज तक का अम्मा हमार देखिस, आज तक का इतनी अच्छी लड़की खूबसूरत हमका नहीं दिखानी। कौनो बात नहीं बहन जी, आजकल के बिटिया सब पहिनती नोढ़ती हैं, आजकल का जौन है जमाने जुग गया है। लिया बहिनी होरी पानी पूना पी लिया, फिर ये भाई चाह बनवाई था। खाना खाए पी के आन बहन जी, पानी पूना कौनो जरूरत नहीं ना, बस एक बार पक्की पौड़ी होई जाए। देखा बिटिया तो हमका पसंद है। अम्मा, हमहू का यहाँ पसंद है। चुपाई मार ताई, ज्यादा एक्साइटमेंट ना हो, ठीक है? अब दानव दहेज के बात कैलई। हे अम्मा, बियाह तो अब हम यही के साथे करब। चुपाई मरी है तई। हे बिटिया, तुमका तो पसंद कर लिहिन लड़का वाले, तुमहू का पसंद है कि नहीं लड़कवा? हाँ अम्मा, पसंद तो हमहू के लागत ही। चलो बहन जी, फिर तो हमारी बिटिया का पसंद तुहार लड़का, आगे अपन पक्की पौड़ी कइ लिया जाओ। देखा बहन जी, हमार कहिना साफ साफ रही। उ का है ना बहन जी कि देखो, हमरे घर में कौनो कमी नहीं ना, ठीक है? हमरे घर में कौनो कमी नहीं ना, पैसा कौड़िन के कौनो कमी नहीं, खेती बाड़ी, घरा दुआरा सब बढ़िया बना है। बस ई बहन जी, थोड़ा लेनी देनी में यह बात बतकही हम साफ करा चाहित। हाँ बहन जी, भाई बताओ, अब हमरे घर खेती किसानी वाले मनई हम, आ जौन हमरे औकात सामा कासी होई दई पाउबई। तब बहिनी ठीक है, आजकल का रीति रिवाज के हिसाब से जौन चली रहा है, उ तो देइन कहें, लेकिन थोड़ा हमारी डिमांड का है कि हम गहना जेवर में ही एक्को कमी ना राखब, नीचे से ऊपर ले तोहरी बिटिया का सोना चांदी से लाद दियाब। ए बहन जी, हम नहीं कहित कि हमारी बिटिया का यहाँ नीचे से ऊपर ले सोना चांदी से लाद दिया। उ का है ना बहन जी, हमरे लगे इतनी सावा कासी नहीं ना, जौन तोहरे जुरा जुहाए तुम दिया, आ जौन हमरे जुरा जुहाए हम दई। नाही बहन जी, ऐसे कैसे? हमारो गाँव मोहल्ला में यहाँ नाम है, जौन है, अकेला हमार बेटवा, अउ इनके देवरान जेठानी केहू है नहीं न। जौन हुआ सब इनहिन के आ रहा है, घर दुआर, खेती पाती, दू दी जगह हमार, जगह जमीन हमरे नैहरे में हमरे भाई पट्टीदार कहू नहीं न। त हुआँ का हमरी प्रॉपर्टी हुआँ के एरिया I, आ हियाँ के एरिया I, त जौन है जौन हमरे बेटवा का, हमरे पतवाह का सब रही। त भाई देखो, डिमांड हमारी है, एसी दियो, आ कूलर दियो, फ्रिज दियो, आ जौन है कि चार चक्का का गाड़ी दियो, ई तो सब बहिनी दिया ही निका पारी, ई मारे कि हमरे लगे कौनो कमी नहीं ना। तो भाई जब हमरे ऊंचा दुआर मुहार देखियो तो इतना तो भाई करे का पारी तुमहू का। बड़े हाई फाई मनई लागत है, बहुत बड़वार घर के, लेकिन इतना हमार महतारी कहाँ दई पाई। हे अम्मा, हे अम्मा, इसी आ। का है बिटिया? हे अम्मा, ये रिश्ता मना कर दे, इतना सावा कासी नहीं तोहरे दिए, ठीक है? अब कर्जा पानी लिए का नहीं ना। का बताई बिटिया, ऊंचा दुआर मुहार तो है, सुखी रहते हुए घर में कौनो चीज के कमी नहीं, लेकिन इनके बड़ी हाही फाही डिमांड है। कौन इतना जरी मरी के बियाह तो कर दई, कर्जा पानी तो लिए के परी, तो कैसे अदा करब? कौनो जरूरत नहीं ना अम्मा, बहुत घर दुआर मुहार मिली है, रहे दियो, हमका गरीबेन में सही। ज्यादा ऊंचा दुआर मुहार देखिए तो ज्यादा कष्ट झेले के परी, रहे दियो। अरे इनके सारेन की जब इतना सब कुछ है, तो कौन जरूरत ही मांगे का? हे बहिन जी, लागत हमार तोहार पटरी ना खाई, इतना दान दहेज तो हम ना दे पाउबा। हे भगवान, अब लागत हमार शादी के साथे होई न पाई। बिटिया तो यही हमका पसंद रही। ई अम्मा हमार का जनी काहे के इतना दान दहेज मांगत है। ना होई पाई तो चले बच्ची फिरी, राम राम। अम्मा रे, ए अम्मा, हमका यही लड़की शादी करे का। का कहा तो बेटवा, जब इतना दान दहेज ना दे पइहैं, हमार इनके बराबरी का कौनो मेले नहीं ना, आय? तब का फायदा ऐसे शादी करे से? हमार इनके कौनो मेले नहीं खाई। हे अम्मा, शादी करबे तो हम यही लड़की से करबे, और लड़की से हमका शादी करे का नहीं। हे बेटा, पगलास ना, आय? लड़की बहुत मिली है, ठीक है, जब कुछ दइन लइन ना पइहैं तो काउ करे का? हेलो। चाहे जौन होई जाए, यही लड़की से हम बियाह करबे, पसंद तो हमका यह है। हाँ भौजी, काव कही तनहन, रिश्ता पसंद आवा कि नहीं? भैया, पसंद तो रिश्ता आवा, लेकिन बहुत हाही फाही इनका डिमांड है। अरे भौजी, एक बार जरी मारी के कह दिया, आय, थोड़ा बहुत बिसुआ खान अपन जौन है खेत बारी बेच दिया। अकेले तुहारो बिटिया है, अकेले उन्हन का लड़का है, अब थोड़ा बहुत तो मंगबे करी है भौजी, आय। इतना सारी जिंदगी भर जौन है कि साले साहेब कमाए के रखिन का, एक बिटिया के बियाह ढंग ढर्रा का नहीं कइ सकत तुम पंचे, आय? अरे मंगिहे तो हइये, डिमांड तो इतनी रहबे करी, आय? उनका दू दू जगह घर दुआर, प्रॉपर्टी, खेती पाती है, आ घर दुआर बना है, इतना तो हक उन्हों का बनत है। ये भौजी समझा करो, तोहार बिटिया हमेशा हरदम जिंदगी भर खुश रही, कौनो चीज के कमी जस्ती ना रही। दे दियो एक बार मर जर के कर लियो, साले साहेब का समझाए दियो। अब तोहरे साले साहेब का समझाई दे, उनसे तो जौन कहबे तो हामी काई भरिन लिया है। भैया, खेती बारी थोड़ा बहुत बेचे के पारी फिरी। तब बेच दिहा, तुमहिन बूढ़ी बुढ़वा रहिहो, खइहो पीहो, कतना खइहो पीहो, बेच बाच के कर दिया, छुट्टी मिले तोहार बिटिया, नाव तो लई कि हमार महतारी बाबू ऊंचे घर दुआर मुहार देखिन, सुखी तो रही। पक्की कर लिया, पक्की पौड़ी, इससे बढ़िया रिश्ता ना मिली भौजी। चलो ठीक है नंदोई जी, तोहरे कहे से हम पक्की करे लई। हे बिटिया, तोहार फूफा कहा थी कि पक्की कर लिया, इसे बढ़िया रिश्ता ना मिली बिटिया। देखा, हम अपन आधा बिसवा खान अपन जमीन जायदाद बेच के अपन कर दई, अपन तोहू अपन सुखी रहा। अम्मा, हमका ये रिश्ता ठीक नहीं लागत है। अब इन्हें से इनके मन में कितना लालच है, हैं? और जौन है कि इतना घर दुआर इनका है, प्रॉपर्टी दू दी जगह है, इनका जमीन जायदाद, तब इन्हें मांगत ही, हमका तो नहीं ठीक लागत है। चुपाई मारते बिटिया, देखो, अब ऊंचे दुआर मुहार देखो तो सबई जगह अपन बिना मांग जांच का शादी नहीं हुआ था, नहीं तो फिर गरीबे गुरुबा में यहाँ जइहा, आ जिंदगी भर वही में खेती बाड़ी करत करत कुहाए जइहा। बहिनी, हमका ये रिश्ता मंजूर है। जौन जौन डिमांड करियो, चारपहिया गाड़ी है, कूलर है, एसी, फ्रिज, पंखा, हम सब द्याब। चलो फिर ये रिश्ता मंजूर समझो, और डेट वेट निखरवाए के अपन धरवाए के अपन बियाह फिर करत जाओ। का जानी सासू अम्मा कहाँ चली गई, अबे तक का अउबे नहीं भई। रोटी दाना दे दे चली जाई त अपन अमितवा का दुल्हन देखी आई त। बड़की जिज्जी, आवा, कल्लू के महतारी आ, बैठा आए। लक्ष्मी बिटिया का जानो चोटिया बांधत रहियो। है कहीं नहीं है, बार बड़े बड़े रखा है, हमारी शौक लागी। हम कहा ला बार बांध दई अपन गर्मी में यहाँ, तो थोड़ा अपन जाए के जौन है ख्याल ही खुले जाए। हे बड़की जिज्जी, चल तू नहीं ना, अमिते का दुल्हन आई गे बेह के, हैं? चली देखी आई, चला दुल्हन मुँह दिखाई उखाई दे आई, चला नहीं काकी यहाँ कहीं है कि देखो टोला मोहल्ला वाली अउबो नहीं भई। सोचे तो हमहू रहन बहिनी, लेकिन अब का बताई, हमारी सास अब आई नहीं ना, अब आई जाती तो अपन रोटी पानी दे दे तो फिर जाई, तो नहीं तो फिर चली जाबे, तो कहीं देखो जौन है कि केवारा वारा दे के चली गई, अब खाना के देवैया का नहीं ना। ता निखार के खाए लिया है बूढ़ा, का हुआ खाना ना खाई पाई है निखार के। हैं, इतना नहीं मारी भाई बुढ़ाई गई, दुआरे मुहारे सबके घूमे खातिन, पंचायत खातिन, अब जौन उनका टट्टा सा है शरीर, आ खाना निखारे खातिन नहीं। ये से कौनो बात नहीं बहिनी, अब देखो, अब जब से हम आए न बनाए खवाए तो कहीं से उनकी आदत अब छूट गई रसोइया दारी करे के ना, रसोइया में जान लिया। सासू अम्मा आई नहीं गई। सासू अम्मा, अच्छा भवा तुम आई गयो। काहे कही है, काहे को नातू रही हमका? हे सासू अम्मा, तुमका खाना हाली से दई दई, खाए लियो, खाए के अपन हिये पहुड़ा बैठा, ठंडा जुड़ाओ। हम जाई जाए अमित के दुल्हन देखी आई जाए, मुँह देखाई के करी आई जाए, हैं, अपन टिकान दई जा दई आई जाए, नहीं आए कही है कि देखो काकी कि अउबो नहीं भई, आज दो तीन रोज होई गई आए दुल्हनिया कही है, हैं, सुना है दुल्हनिया बड़ी सुंदर है। का ब्याह टिकान दई जा, जही तुम पंचे आए रहे बे इधर के तो जब न 11 रुपया दई गई रहे उनका महतारी, आ कहीं खातिन लंबरदार की घर की यहीं बड़ा बड़वार है, बड़ा बड़ा लइके कहाँ परो। जब वो 11 दई गई तो 21 से ज्यादा तुमहू ना दिहा। जा। जाओ काकी, 21 वाले जमाना गए हैं, बताओ 121 वाले जमाना है। हाँ सासू अम्मा, देखो वही दई गई रहा हुई 11 रुपया, लेकिन 21 रुपया दिए में अब नहीं नीक लागत है। हमारे पंचन के जमाने का बात अलग रही, अब जमाना चेंज है। आओ सासू अम्मा, कम से कम 151, 251, ई तो सब चलता ही है। सासू अम्मा का करे क होइहैं, विधिहीन होइहैं। अब अतने बड़े बड़वार घर के दुलहिन आई, सुना, एसी, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी, वॉशिंग मशीन, चरपहिया का गाड़ी, सब दहेज मा मिला है। तब का करे के दहेज मा मिला है? मिला है तो मांगिस ही है अमितवा का महतारी, तब मिला है, हैं? का करे कहिया? जौनी बितवी एत्ते बड़े घर का आही रहे, नंबरदन्नी आही रहे, तुमका 11 रुपया पकड़ाई गई रहे तोहरे बियाहे मा आइके, हैं? तो वही तना तुमहू पकड़ाई जाओ, हैं? ना दिन दई जात तुमसे तो हम दे आई। हे बड़की जिज्जी, कहि दियो हाँ ठीक है, 21 रुपये दे दिया भाई, नहीं तो दुलहिनियो देखे के ना मिली अमितवा का। हाँ, नहीं तो काकी चली जइहैं तो फिर तुमका पठौबो ना करिहैं। अच्छा ठीक है सासू अम्मा, हम जाइत है, 21 रुपया दे आइत है, ठीक है? खाना लाए के निखार के दे दे तो फिर जाई। चलो बहिनी छोटका, अपने पर्स से निखार के, हाँ, नहीं तो 121 रुपया दे आई, इनका कहे दिया। चलो बहिनी, खाना वाना निखार के दे दिया, फिर चला जाए। जो जतने दिए वही का वतने दिए के चाहिए, वही हिसाब से लौटारे के चाहिए, तब्बे तो समझ में आवे। ला सारे कपड़ा यही मइहाँ डारि दई घर भरिन के, इकट्ठा जौन है धोए जाए। काकी, लागत कऊ आइ गवा है, सासू मम्मी घरहूँ नहीं ना। आओ, आओ, बैठा हुआ है आप लोग। सासू मम्मी अबे कहूँ का गई हैं। ओ खटिया परी पीछे बैठ जाओ, अबे आइ जइहैं सासू मम्मी थोड़ी देर मा। यहाँ आ जाओ ना, जौन है मशीन कपड़ा धोए वाली का अमिते के दुलहिनी। हाँ दीदी, ये मशीन आए मिली है। मशीन त बड़ी हाही फाही लागत है बहिनी। त बहिनी यही मइहाँ कपड़ा धोतू फींचतू है? हाँ दीदी, हम कहा यही मइहाँ डार दई कपड़ा धोए जाए। बैठ जा दीदी लोग, आप लोग ऐसे खड़ी काहे हो? हम कहा छुई के देख लई मशीनिया मजबूती पौड़ी है कि नहीं। हाँ? हाय त वैसे मजबूत ही। टनका टुनका त नहीं, कहूँ लफात लुफात नहीं ना। यहाँ बढ़िया ऊपरा बटना वटना बढ़िया बड़े मजबूत ही है। हे बहिनी, अमिते का दुलहिन आन न है, तुमका मुँह देखवाई करे, तुम बहरवा ही मिली गई है। अब काकी नहीं न है, कम से कम दैजा टिकान दई के जाए, काकी आकी रहे त द्याखई। बैठ जाओ दीदी, अबे मम्मी अउती नहीं होई है। दीदी चाय बनाए के लाई थे, बैठो। नाही दुलहिन, चाह वाह ना बनाए के लाओ। आई यही ठइया से आए ना बगलिया के तोहरे घर से। अब जौन है कि खाना पीना खाए पी के आए ना। बना लिए दे बड़की दीदी, यही बहाने नईकी दुलहिन के हाथे के चाह चूह तो पी लीन जाई। अच्छा बैठा दीदी, हम बनाए के लाए थे। बनावे दिए बड़कई दीदी, दैजा टिकान, 151, 151 रुपया दई के जाबई, त कम से कम थोड़ा बहुत अपन चाह पानी नाश्ता करके जावा जाए। काकी नहीं, नहीं खाती नीक नहीं लागत, काकी होती त ठीक रहतई। यहाँ कहीं हमारी पतवाह से देखो, चाह पानी नाश्ता बनवाइन है। आई, अब पता नहीं का का सोचे। देखो, सास नहीं रहत तो नईकी पतोहियन से मिले में थोड़ा सचुकाई लागत है। अब इमा हमारी कौन गलती, का हुआ फोन करके दुलहिन द्याखा आई त, आई कहूँ गई हुई है, बैठी हुई है। लियो काकी आई नहीं गई, आओ काकी आओ। कैसे बहिनी हमरे घरे तुम पंचे? और लियो काकी ऐसा कहा तू, अरे तोहरे घरे नौबे नईकी दुलहिन तोहरे घरे आई है, दुलहिन द्याखा आन है काकी हो। चलो ठीक है बहिनी, बहुत जल्दी आइ गई है। हैं? बियाह हुए 3-4 दिन होइ गई, आज दुलहिन द्याखे के नंबर आवा है तुहार सबका। का करी काकी, टेमे नहीं मिलत रहा, इतना काम धंधा, इतना काम धंधा रहा, ब्याण व्याण बोई जात रही हमरे घर कई, तब हम कहा तिनी के बोई निपाटी लई, तो फिर जाई दुलहिनी का द्याखे। सासू मम्मी, आप आए गई, हमका पता नहीं रहा, नहीं आपो के लिए चाय बनाए लई, तो दीदी उनकी खातिन चाय बनाए के लान है। ला अमिता के दुलहिन, कउनो बात नहीं, काकी तो पिए करती तोहरे हाथे का बनी चाह। अब हम पंचे रोज रोज थोरे तोहरे दुआरे अउबई। ला अमिते के दुलहिन ला, तोहरी सास का दई दई, हम तो खाए पी के आए ना। यह कलुआ का महतारी कुछ ज्यादा बोलत है। यह आर्डर दिहिस वही चाह बनवावे का। हाँ ले काकी, तुम चाह पी लिया, हम तो खाना पीना खाए के आए ना। पी ले तू बड़की जिज्जी, काकी तो रोजे अपनी पतवा का हाथ का बनी चाह पीती हैं। कउनो बात नहीं कल्लू का महतारी, कउनो साइती हमहू पी लिया बे, बड़ी चढ़ी आही काकी बैठी हम पी, अच्छा तो नहीं लागत है। अच्छा बैठो दीदी, हम एक और चाह बनाए के लइके आए थे। अरे नहीं नहीं अमिते भैया का दुलहिन, तुम बैठो, बैठ जा थोड़ी देर, बस तुमका द्याखा आन ना है, हम चाह पिए थोड़े आन ना है। चाह तो बड़ी अच्छी बनी रहा है अमिते के दुलहिन, थोड़ा बस चीनी थोड़ा कम रही, हम थोड़ा मीठी पीत है। अच्छा दीदी ठीक, अउरी दई आई है तो मीठी तोहरी खातिन बनउबा। मुँह द्याखा आन अमिते के दुलहिन, थोड़ा मुँह दिखाई दिया खोल के। खोल दे दुलहिनी मा थोड़ा घूंघट खोल दे, अपन दैजा टिकान दिए जाए हियाँ से। ऐसे कैसे काकी चली जाबे, टिकान दैजा दिए आन है, बोले बतलाए आन है, मुँह द्याखा आन है। अरे अमिता भैया का दुलहिन से गौनई सौनई सुनबे, ऐसे थोड़े देख के चली जाब। थोड़ा घूंघटवा उठाए दिया बहिनी। अरे काकी, एकदम चांद का टुकड़ा ढूंढे अमिता भैया का दुलहिन। हाँ, देखा तो कितनी गोरी गार, कितनी सुंदरी मुंदरी, अपने टोला मोहल्ला में काऊ नहीं, नहीं बितका। हाँ भाई, चांद का टुकड़ा तो है, माने का पारी। अमिता भैया का दुलहिन बहुत एकदम सुंदरी है। बस, अब बंद कर ले घूंघटवा, बस देखी भाई। तई सुनाई दिया, गौनई वनई सुनाई दिया अमिता का दुलहिन। सुनाई दे सब काहे का सहूर हमरी पतवाह कई, कौनो सहूर गुण ढंग मा फेल थोआ रहे हैं। ठीक है दीदी, कहते तो सुनाए देइत है। मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए, मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए। तेरे लिए सजन पापा भी छूट गए, छूट गई मम्मी हमारे सजनवा तेरे लिए, छूट गई मम्मी हमारी सजनवा तेरे लिए। मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए। तेरे लिए सजन दादा भी छूट गए, छूट गई दादी हमारे सजनवा तेरे लिए। देखो छूट गई दादी हमारे सजनवा तेरे लिए। मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए। तेरे लिए सजन बुआ भी छूट गई, छूट गए फूफा हमारे सजनवा तेरे लिए। देखो छूट गए फूफा हमारे सजनवा तेरे लिए। तेरे लिए सजन चाचा भी छूट गए, छूट गई चाची हमारी सजनवा तेरे लिए। देखो छूट गई चाची हमारी सजनवा तेरे लिए। मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए। मैं तो तारे गिनूं दिन रात सजनवा तेरे लिए। बहुत बढ़िया अमित भैया का दुलहिन, बहुत बढ़िया गौनई सुनायो है। बहिनी, 151 रुपया हमरी तरफ से मुँह देखाई। लिया बहिनी, हमरी तरफ से अमित के दुलहिन 151 रुपया, हम आहिन बड़की दीदी टोला मोहल्ला की। ठीक है दीदी। अच्छा काकी, अब चले दियो। हाँ बहिनी, ओरी जा, अपन घर दुआरे का धंधा करल जाए। सासू मम्मी, लियो पैसा पकड़ी लियो, हम कपड़ा धोआवे जाइत रहेन। अरे का है रे पतोहिया? आय? ई मशीन में कपड़ा धोआवे जात है का? हाँ सासू मम्मी, मशीन में यहाँ सबके कपड़ा एकंठा धोए डारी। का करे के मशीन में धोई है? बिजली उजली खर्चा होई फालतू में, यहाँ फायदा नहीं ना कौनो। बिजली के बिल ज्यादा आई, जाके बम्बा पे यहाँ लिहे जाए, हाथे से धोए डारू जाए। ई का कहा तू सासू मम्मी, मशीन मिली है तो फिर कपड़ा लत्ता तो फिर धोबे तो बिजली के बिल तो अउबे करी। अब तुमहिन तो दहेज में मशीन मांगे है, तो फिर जब आई है मशीन हमरे बियाहे में यहाँ, तो फिर हाथे से का जरूरत कपड़ा धोआवे का? अरे पतोहिया देख, घर में सब चीज बा त होए के चाही, इमरजेंसी में यहाँ सब चीज बा त होए के चाही। आय, कबो मांदी भय, बीमार भय, त अपन मशीनी में यहाँ धोए लिहिन करिस। आ जौन है कि ऐसे बहिन ठीक ठाक हैं, त कौन फायदा मशीनी में धोए से, बिजली के बिल ज्यादा आई। आय, जाके अपन बम्बा पर से फींच ला जा, जा। ठीक है सासू मम्मी, अच्छा हम जाइत है। बता भला, मशीन आई है त बहिनो हम जौन है हाथे से कपड़ा धोई जाए, ई तो बात हमका ठीक हजम नहीं होई रही। बताओ भला, टोला मोहल्ला के लोग देखिहैं त का कहिहैं कि इनके घरे इतना दान दहेज मिला, मशीन सशीन सब चीज है, आवा आए के हाथे से कपड़ा धोआवे आई। खैर का करे के हमका, इज्जत बेइज्जती नहीं के जाई। मशीनी में कपड़ा धोआवे चली है नानी। अरे मशीन वशीन मांग लीना है, आई घर में सब चीज बा त देखावटी में यहाँ सबके तो पूरे गांव भरे में हइये है कि हाँ हमरे पास सब चीज है, कौनो चीज के कमी नहीं। लेकिन एका मतलब थोड़े है कि जौन है कि बिजली के बिल बढ़उबे आपन, आखिर हर महीना बिजली के बिल हमका भरे के परी के नैहरे वाले भरी जइहैं? आई बड़ी मशीनी में धोआवे लाग की बानी है। का फायदा इतना दान दहेज में मशीन मिले का? हम तो सोचे ना चलो शादी के पहिले मायके में यहाँ नहीं असीनी मशीनी में कपड़ा धोएन, लेकिन ससुराल में तो जाके मशीन में कपड़ा धोएन का मिली। जब हमार अम्मा बाबूजी जब दहेज में दिहिन है तब हिनो न धोआवे के मिले तो बेकारे है। आए के हियाँ हाथिन से घसरे के पर रहा। अरे मोरी मैया रे मैया, ई त अमितवा का दुलहिन लागत है। ई त मशीनी में कपड़ा धोआवे जात रही, त हियाँ बम्बावा पाए के ढेर सारे कपड़ा काव करे के धोआवत है। अमिते का दुलहिन? हाँ दीदी। ए बच्ची, तुम त मशीनी में हियाँ धोआवे जात रही, तोहरे जौन है कि बियाहे में हियाँ मशीन मिली दहेज कई, त काव करे के हाथे से धोआवे आई बहिनी? अरे हाथे से तो हम पंचन का धोआवे के चाहिए, मजबूरी जौन कुछ है नहीं हमरे सब कई। हाँ का करी दीदी, हमरी सासू मम्मी कहिन कि मशीन वशीन कहिया यूज नहीं करे के, बिजली के बिल ज्यादा आई, तो कहती रही कि जाके अपन जौन है हाथे से धोए डारो। हाय मोरी मैया रे मैया, तरह की गर्मी में यहाँ नंदा नंदोई फाटे परे हैं, जू कचवावे खातिन। आई बहिनी, चुपाई मारा, ई भी तना बोलो। आई बहिनी, अमिते के दुलहिन, ई त मशीनी में कपड़ा धोती रही, फिर हियाँ कैसे चली आई कपड़ा अपड़ा लइके धोआवे? कहीं नहीं है बड़की जिज्जी, कहती अमिते के दुलहिन कि हमार सासू मम्मी कपड़ा नहीं धोआवे देते, वही मा फ्रिज में यहाँ काम कहा तो वॉशिंग मशीन में यहाँ ने कपड़ा, अने कपड़ा नहीं धोआवे देती, कहती कि अने बिजली के बिल का खर्चा ज्यादा आई। अब बताओ भला, आय? अरे जब उनका इतना इतना बिजली के बिले के डेराए के रहा तो काव करे कहिया इतना इतना मांग जांच का शादी करेन न है? तुमका पता नहीं बड़की जिज्जी, आय इनकी सास दहेज में यहाँ सब कुछ मांगी नहीं है। सब पता है बहिनी, टोला मोहल्ला के बात है, कहू कुछ कहे के ना चाहिए। ये बहिनी, इनके सामने ना कुछ कहा, नहीं अपनी सास से बताए दीहिन तो बड़ा बवाल होई जाई। आ काकी के जनतू गुस्साहिल नंबर 1 कई। नाही बड़की जिज्जी, तुम डेराओ ना, हम कौनो ऐसी से बात वैसी ना करब। बड़ी सीधी अमिते का दुलहिनी, हम तो होई तो हम तो लड़ी मारी कि बताओ जौन दान दहेज हमार मैया बापा दीन हम यूज ना करी, हम बिजली के बिल को डेराई। आ बड़की जिज्जी, कपड़ा हम पछारे लई त लिया, पानी भई लिया वाए। नाही यार संजय, गाड़ी हमारी ना मिली पाई। उ काहे से काल्हि जाए के हमका ससुरारी, तोहरी भाभी का लइके घुमावई। चलो यार, फिर कौनो बाते नहीं, हम तो सोचा रहे चलो तोहार गाड़ी बियाहे का है, लई लियावा करबे, कहूँ जावा करबे तो। अउरे दिन जाए के होए तो लई ली, हम मिनहा नहीं करी थे। नाही यार, हमका काल्हिन जाए का रहा है। चलो अच्छा ठीक है, फिर कौनो किराए विराए पे कर लियो। चलो अच्छा ठीक है यार, फिर रखा जाए फोन, अब टेम बहुत होइ गई है, सोआवा जाए, सबेरे जल्दी उठे का है, हमार ससुरारी तो बड़ी दूरी है। ठीक है भाई, जाओ ससुरारी घूम के आओ फिर। काव करे कहिया संझा का बर्तन धोआवा कर, तू सबेरे धोए लीन करो। अब काव करी जौन है कि धोए धाए के अपन धरी दई, सबेरे सबेरे अपन नाश्ता वास्ता बने के रहा, सासू मम्मी का टेम से खाना, टेम से नाश्ता चाहिए, नहीं तो फिर कहबे करिहैं कि पतोह का कौन फायदा भवा है, यही खातिर संझे कहिया सब काम करके धई दई थे। चलो अच्छा, टाइम से सो जावा जाए और टाइम से जल्दी उठ के फिर चलबे तोहरे नैहरे। हम तो बड़ी खुश हन जब से सुनेन कि चलो इतने दिन बाद फाइनली हमार मइके जाए का नंबर आवा है, वहाँ अपनी गाड़ी से। अरे तो यार, गाड़ी दिहिन तोहरे महतारी बाप तो गाड़ी से न लई चलबे घुमावे। लाइटा वाइटा बंद कर दिया, ई सब सारी लाइटें काहे जली रही? ठीक है सासू मम्मी, देखो हम बंद करे दई थे लाइटें। सब लाइटें बंद करके पहुड़ा करो, बिजली के बिल उल ज्यादा ना आवे जौने। हमरे कमरवा तक का घुसत चली अउती सासू मम्मी, ई नहीं सोचती कि पर्सनल सब जने बातें चीत करत होइहैं, जौन है घराए के नहीं है ना खोखी खाखी करके आई हैं। जा अच्छा अम्मा जा, हमहू पंचन कहिया सोआवत दियार होती, सबेरे जल्दी उठे का। हाँ, हाँ, जाई थे बेटा, वहीं बैठे थोड़े आना है। देख लिए सासू मम्मी कहिया, हैं? लाइटें, अरे कहाँ लाइटें जलती, सब तो अंधेर है। वही जौन है सो पीस में है, एक दो लैंपे वाली लाइटें जलती हैं, और तो सब बंद ही हैं। बिजली के बिल का इतना डेराती सासू मम्मी, कहाँ ही खातिन धन दौलत प्रॉपर्टी इतनी, लेकिन इतना कंजूसी। चला कौनो बात नहीं, बड़ी बड़कवा ही उनका फर जाए कहाँ का। एसी चलाए लीन जाए, थोड़ा ठंडा होइ जाए कमरा। एसी चला लिया जाए, जा आन का लिया जाए लगवाएन तब। ए भैया, ए बेटवा, ए पतोहिया, एसी वेसी ना चलाई से, तना बिजली के बिल कौन भरी? अरे मोरी मैया रे मैया, ई हियाँ परधी लागे सुनती नहीं रही कहाँ? हे पतोहिया, एसी वेसी ना चलाए से, एसी चलावे में यहाँ 4-5 हजार रुपया का बिजली के बिल आ जाई। इतना पैसा कहाँ से भरा जाई? थोड़ा ठंडे दिमाग से काम ले आवा कर। यही खातिन तो तोहरे कमरवा में यहाँ देख हम सब फूल पत्ती गमला वमला धरवाए हैं, जब ये ठंडा का मिलत रहा है। ठीक है पतोहिया, समझदारी से काम लीन करो, हाँ। अकेले पतवा है, ई घर का तिनिक सजाए संवार के रखब, तिनिक बचत करब, तोहार जिम्मेदारी हाथ। चली तब सोई थे जाए हम, आ सबेरे टेम से उठी जायो। काव जी, देख लिहे तोहरी मम्मी कहिया, सब चीज का तो मिनहा करती हैं। आए, फिर कौन जरूरत रही हमरे मैया बाप का इतना खर्चा करवावे का, इतना कर्जा करवावे का? ई तो हमसे बर्दाश्त नहीं ना। जब से आएन, जब से कहूँ वॉशिंग मशीन ना चलाओ, तो कहूँ फ्रिज ना चलाओ, कहूँ एसी ना चलाओ, हर काहे में तो ई सुनौती है कि हमार बिजली बिल ज्यादा आई। अरे, जब भरे का औकात ही नहीं रही, तो काव करे कहिया इतना इतना दहेज मांगिन ना है। चलो अच्छा, जौन है कि कुछ ना कहा, बड़ी बड़कवा ही होइहैं, अब बचत करब सिखाए रही अम्मा। अगर इनके कहे पर ना चलबे, बचत ना करबे, तो आगे चल के जतना रुपया पैसा जतना रही सब खतम होइ जाई, तो फिर का कीन जाई? ठीक है, तो कहती हैं, चलो सोए जाओ, बाकी बतकही सबेरे होई। सबेर होई का, का जनी पतोहिया हमारी उठी कि नहीं उठी। सासू मम्मी लियो चाह पी लियो, नाश्ता कर लियो, तो फिर खाना वाना बनाई जल्दी। अब नैहरे तो जाए का है आज। अरे पतोहिया तो उठी गई, हम तो जानी अब उठबे नहीं भई। तब कही नैहरे जाए के रहा, तबहिन तो और जल्दी उठी गई है। हे अम्मा, तोहूँ चलिहे, चले को चलो घुमाए लाई चले ससुरारी से, आखिर गाड़ी तो लइके जाइन रहे ना। हे बेटवा, अरे थोड़ा दिमाग से काम करा करो, आए? चरपहिया के गाड़ी अपने घर मा चार चक्का है, ते का मतलब थोड़े ले ले ऐसी वैसी घुमा, डीजल पेट्रोल दिया कितना महंग है, आए? फिर सासू मम्मी फिर काहे से जाए? जब हमरे बियाहे में चार चक्का मिली है तो चार चक्का से जाबे ना अपने नैहरे। अबे एक्कल दई अपने नैहरे अपने गाड़ी से गयन नहीं ना। हाँ अम्मा, अगर लइके न जाबे ससुरारी वाले का कहिहैं आए कि देखो लइ लिहिन ही, और डीजल भरावे का औकात ही नहीं ना। अरे भैया, यहाँ जौन है टेम्पू अम्पू गाँव वाला जौन बुक कइले चला जा, का करे कतना महंग डीजल पेट्रोल भरवइहैं, आए? चारि चक्का न निकाल, अपन कबर से ढंग से ओढ़ाए धरे तो धरी रहे दे, कहूँ खरोंच परोंच लाग जाए ससुरारी लइके जा तो। वाह सासू मम्मी वाह, का खूब कहो। मने हम अपने दहेजे के चीज बत कौनो चीज आज तक का यूज करे तक का नहीं पाएन। खाली मांगी के का अचार डारे खातिन रखवाए अपने घर में। जब तुमका डीजल पेट्रोल के पैसन के औकात नहीं दिए का, जब तुमका बिजली बिल भरे का औकात नहीं, त काव करे कहिया एसी, कूलर, फ्रिज, पंखा लिहा रहा दहेज में? काव करे कहिया गाड़ी लिहा रहा जब पेट्रोल डीजल के औकात नहीं तोहरे लगे तब? बस बहुत होइगा सासू मम्मी, अब हम तोहार एक नहीं सुन सकी थे। ना तो इनका डीजल पेट्रोल का पैसा, ना तो इनका बिजली के बिल भरे का पैसा। जौन चीज खाली हमरे दहेजे का ही खाली अचार धरे का ही है, देखावे खातिन आई। हाथे से हम कपड़ा धोई, वॉशिंग मशीन यूज न करी, फ्रिज यूज न करी, गैस सिलेंडर में खाना न बनाई, जौन है एसी चलाई ना, बिजली के बिल ज्यादा आई। तो अबहिन के अबहिन हम जौन है अपनी अम्मा का फोन करी तो अपने बप्पा लगे के कि वैसे हम दान दहेज का सामान यूज करे के नहीं पाए रहे, सारी सामान जौन है कि भरवा के लदवा के पठाई देइत अपने नैहरी। हरिया बेटवा हरिया, आ तो खड़ा खड़ा सुनत तोर दुलहिन कहाँ आए कहा था? ठीक है तो कहत हमार दुलहिनी अम्मा, जब से हमरे दहेज का सामान आई है, एक सामान यूज करे दिहो आज तक का, आय? अब गाड़ी तक का हम ना चलाए पाई तो गाड़ी लिहन कौन फायदा दहेज में यहाँ, आय? इतना मांग जांच के शादी करे हैं, ठीक है तो कहत हमार दुलहिन, लदवाए के अपने बप्पा से कह दे, अपने बाबूजी से कि सब लइ जाए यहाँ से। अरे नहीं बेटवा, नहीं, नहीं पतोहिया, नहीं, गुस्साई काहे गए? अरे यूज कर ली से पतोहिया रे, वो बिजली के बिल थोड़ा महंग है, डीजल पेट्रोल ही खातिन कही दीना रहा है। जौन है कि वापस लइ जइहैं तोहार बाबूजी तो बड़ी बेइज्जती होई लदवाए के। गाँव टोला मोहल्ला वाले देखिहैं तो हमार तो बड़ी बेइज्जती होई जाई कि देखा दहेज काहे खातिन वापस जाए रहा। मनई तरह बेतरह के बातें बनइहैं। नहीं, नहीं, नहीं दुलहिन, नहीं, नहीं बेटवा रे, ऐसा कदम ना उठाई सो। अपन जा पेट्रोल वेट्रोल भराए के गाड़ी लइ जा अपने, जौन है कि ससुरारी घुमाए लइ जा पतोहिया खातिन। जौन है लइ जा, लइ जा, लइ जा। अब मिनहा ना करबे, लेकिन खबरदार हमरे घर से एक दहेज गवा तो। बड़ी जल्दी सासू मम्मी तोहरे अकिल ठिकाने आई गए। चलो जी, लइके हम तैयार हन, फटाफट खाना दाना बनाए दे, इनका खाइहे पीहे चली। अरे पतोहिया दुलहिन, ओ दुलहिन, सुनाई सीता। बोला सासू मम्मी। हे पतोहिया, खाना पीना हम बनाए लेबै, खिचड़ी उचड़ी डाल के हम खाए लेब, जाके अपन जौन है अपने नैहरे घूमिया बहिनी, जौन है कि अपना माथा ना गरम करू, जा, जा बढ़िया रास्ता में यहाँ चाट चाउमीन गोलगप्पा खवाए दीस बेटवा रे का। अरे वाह, एक्कै बोल में यहाँ सुधर गई हमार महतरिया। जैसन दहेज वापस करे का जौन है सुनी, जैसन जौन है कि इनका खलबली मची गई। अच्छा, अच्छा सबक सिखाइस हमार दुलहिनी वा। ठीक है जी, अब चली हम यहाँ से जल्दी जल्दी, अब जौन है कि सामान वामान धारी उठाई, सासू मम्मी कहिन हम बनाए खाए ले अब। देख लिहा बहिनी होरी, देख लिहा आप लोग, कम से कम दान दहेज जतना लिए के चाहिए, जतना कि हमरे घर में हमार सावा कासे हुए, वही का हम आगे निपाटे का पाई। अब बहुत जने इतना हुआ थे गाँव घर में यहाँ कि दान दहेज तो लइ लिया थे, लेकिन वही का यूज करे सास ससुर नहीं देते। कहिहैं कि जौन गाड़ी ना यूज करो, और कौनो सामान ना यूज करो, बिजली के बिल ज्यादा आई, इतना बहुत घरन में हुआ था। दहेज तो मांग मांग भर के धर लिया थे, लेकिन वही का यूज करे नहीं देत। बाकी आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावा जाए। हमरे टोला मोहल्ला में इतना भवा, यही खातिर मोटिवेशन के लिए ये स्टोरी बनाई गए। अब बहिनी होरी माफी चाहित है, काल वीडियो नहीं डाल पाना है, तो हम कम्युनिटी पोस्ट कर दिया रहा है कि भाई इंतजार न करो, वीडियो नहीं आ पाई है कुछ टेक्निकल इशू के कारण, लेकिन आज वीडियो आ पाई है। और परसों वाली वीडियो में जौन भैया बहिनी होरे अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करिन है, उनके सबके नाम अब लइ लिए जाई। भाई हम वादा करेन है, वादे के मुताबिक कल हम वीडियो नहीं बना पाएन है, तो आज हम नाम लई थे परसों वाली वीडियो वाली में जौन भैया बहिनी कमेंट करिन है, तो अपन अपन नाम सब जने सुनत जाओ। पहले ये अम्बिया धरे दई, काकी कहिया अम्बिया दिए लइके आना है। बड़की जीजी तुम हियाँ बैठी हो, देख लिया हमार कलुआ का बाप, देख लिया तनी अच्छी अच्छी बनारसी साड़ी लावा, हम तुमका देखावे खातिर नहीं आना है। ए काकी लिया अम्बिया टूर के लावा रहा, हम कहा दाली चटनी के दई आई तोहरे घरे। हे बहिनी साड़ी तो बड़ी नीकी नीकी लावा तोहार कलुआ का बाप। तो अब सब जने भाई आपन आपन नाम सुन लिए जाओ जो परसों वाली वीडियो में कमेंट करिन है। पहला कमेंट रहा है प्रीति देवी शर्मा का, जो कि हम पिन कर दिया रहा, लिखिन है बड़की जीजी I am sorry, गलती से इमरजेंसी काम से आपका स्टोरी देख नहीं सकती, बहुत सुंदर लगा, बहुत बहुत सुंदर स्टोरी है, thank you so much. और जय श्री राम, जय श्री राम। बहुत बहुत प्यारा कमेंट रहा है प्रीति देवी शर्मा, बहुत अच्छा कमेंट रहा, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट रहा है अनुराधा देवी का, लिखिन है कि बहुत अच्छी स्टोरी थी बड़की जीजी, I love you बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद अनुराधा देवी जी, बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट रहा विनीता जोशी बहनी का, लिखिन है कि बहुत ही बढ़िया वीडियो जिज्जी, गीत भी बहुत अच्छे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है सोनाली बहनी का, लिखिन है कि बहुत सुंदर वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है यूनुस अंसारी भैया का, लिखिन है बहुत सुंदर वीडियो है बड़की जिज्जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है राखी बहनी का, लिखिन है कि नाइस वीडियो दिव्या जी, स्टोरी भी बहुत अच्छी है। बहुत दिनों से चंपा चमेली बहनी नहीं आई, तो जरूर एंट्री होई चंपा चमेली बहनी के। और बहुत बहुत दिल से धन्यवाद राखी बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है रीता देवी बहनी का, लिखिन है आप लोग का स्टोरी बड़ा बढ़िया लगता है मोटका जीजी, और बहुत अच्छा। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद रीता देवी बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है धीरेंद्र सिंह का। धीरेंद्र सिंह भैया लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है कुणाल दिल्ली से, और नाइस वीडियो बड़की जीजी। कुणाल भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है रेयाज आलम का, लिखिन है कि आपकी वीडियो बहुत अच्छा लगता है, ऐसे तो मैं बहुत उदास रहती हूँ, देख के थोड़ा अच्छा लगा। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। उदासी दूर करे के लिए ऐसे एंटरटेनमेंट वीडियो आप जरूर देखा करिए, उदासी दूर हो जाएगी। बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संजय मौर्य भैया का, लिखिन है जीजी आप बहुत अच्छा वीडियो बनाती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद संजय मौर्य भैया। अगला कमेंट है आयुष भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है बड़की जीजी, आपका वीडियो मेरी मम्मी को बहुत पसंद है, मेरा भी नाम ले लीजिए बड़की जीजी, मैं आपकी हर वीडियो पर कमेंट करती हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद आयुष जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। मम्मी जी को भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राजकुमारी सिंह का, लिखिन है बड़की जीजी गाना बहुत बढ़िया है और बनवारी जी पर सही बैठ रहा है। सही कहो बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद राजकुमारी सिंह बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है नंदिनी मौर्य बहनी का, लिखिन है मैं आपकी वीडियो रोज देखती हूँ और मुझे भी ऐसे ही वीडियो बनाना है, प्लीज आप मुझे बता सकती हैं कैसे बनाते हैं, प्लीज रिप्लाई कीजिएगा प्लीज। नंदिनी मौर्य बहनी, आपका सबसे पहले बहुत बहुत दिल से धन्यवाद। ठीक है, हम जरूर बताएंगे आपको कैसे बनाते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहनी का, लिखिन है मीनू सिंह दिल्ली से, मस्त वीडियो मोटका ललका दखिनहा जीजी, आप लोग का वीडियो देखकर मुझे बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू देवी बहनी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विजय यादव भैया का, लिखिन है वाओ। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है रोशनी प्रजापति का, सिर्फ हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको भी। अगला कमेंट है साधना बहनी का, लिखिन है नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा श्री बहनी का, लिखिन है कि बहुत सुंदर वीडियो है जीजी, आपका गाना मस्त है, आप बहुत सुंदर गाती हैं जीजी, आपके वीडियो में हमेशा न्यू न्यू गीत सुनने को मिलता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी पुष्पा श्री बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है एग्जाम्पल्स के नाम से आईडी है, लिखिन है कि आपने लेट कर दिया बताने में, और पानी तो 10 दिन पहले से ही बरस रहा है। अच्छा, आपके यहाँ बरस रहा होगा भैया, हमारे यहाँ तो अभी शुरू हुआ है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है जानकी देवी का, लिखिन है कि काजल। बहुत बहुत दिल से धन्यवाद काजल बहनी आपको। अगला कमेंट है वायरल क्रिकेट के नाम से आईडी, लिखिन है कि मुझे भी आपके जैसा वीडियो बनाना सीखना है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी, जरूर हम सिखाएंगे, बहुत टाइम लगता है, ऐसे नहीं सीख पाओगे। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गॉड लवर के नाम से, लिखिन है नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अंजुआ के नाम से, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है उषा यादव का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रीता देवी बहनी का, लिखिन है मोटका दीदी स्टोरी तो बड़ा बढ़िया लागल। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है यूनुस अंसारी भैया का, लिखिन है मैं आपका वीडियो खाना बनाते, खाना खाते, कपड़ा धुलते और बर्तन मांजते से सब में देखती रहती हूँ। बड़की जीजी मेरा नाम भी ले लिया करो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, आपका नाम ले लिया है। यूनुस अंसारी नाम से आपकी आईडी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आयुष भैया का, लिखिन है बड़की जीजी अब तो गर्मी आ गई है तो आम पर वीडियो बनाएं। जी बिल्कुल बनउबे, बहुत बहुत दिल से धन्यवाद आयुष भैया आपको। अगला कमेंट है अनुपम जी के नाम से, लिखिन है मेरा नाम है अनुष्का। अनुष्का बहनी, आपका नाम है अनुष्का, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है सुमन कुशवाहा बहनी का, लिखिन है ये गलत की हैं मंझिला जीजी, अपना काम कराए ली, जब छोटका की बारी आई तो मायके भाग रही हैं। सही कहा गया है, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। एकदम कहावत सही बैठत रही परसों वाली वीडियो में बहिनी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद सुमन कुशवाहा बहिनी, आपका बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है ईशिका शर्मा बहिनी का, लिखिन है, छोटका और मंझिला क्या लड़ती हैं, लेकिन मंझिला भी गलत है, अपना काम हो गया, अब मायके भाग रही हैं। Nice video. बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा ईशिका शर्मा बहिनी आपका। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि मार्च में बरसात हो रही है, वीडियो अच्छी है। मम्मी कह रही हैं, बिना मार सीरियल सूना लगता है। मम्मी कह रही हैं, ब्लाउज में एक पॉकेट बना लो, उसी में आयोडेक्स रखा करो। सही कह रही मम्मी जी, बिल्कुल आयोडेक्स जरूरी है, काहे कि हर समय तो ये लोग लड़ती रहती हैं, तो आयोडेक्स जरूरी हर समय रखा। बाकी कमेंट बहुत फनी रहा है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपको। अगला कमेंट है अर्पित भैया के नाम से, हेलो दीदी, how are you? हम ठीक हैं भैया जी, आप कैसे हैं? बहुत प्यारा कमेंट है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, रात दिन दोनों लड़ा मरा करती हैं पर अच्छी लगती हैं, और लड़ाई खोपड़ी फूट गई, आयोडेक्स पल्लू में बांधे रखा करो, जब चोट लगे तुरंत लगाया करो, ऐसे उठना पड़ता है। सही कहो बहिनी, एकदम सही बात कहो, अब से ध्यान रखब। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है अपर्णा बहिनी आपका। अगला कमेंट है खूब सिंह का, लिखिन है, मोटका जीजी तुम्हारी मंझली बहुत बेईमान है, झूठा है, झूठ ली है, इसलिए देवरानी ने मार दिया उसको और हमारा नाम उमा है। अच्छा, उमा इंदौर से। उमा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप इंदौर से वीडियो देख रही हैं, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है सुशील कुमार भैया का, लिखिन है, आरबीएल में कहाँ से हो आप? आरबीएल में भैया हम हरचंदपुर से हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। तो यही के साथ जौन परसों वाली वीडियो में भैया बहिनी कमेंट करिन है, उन सभी के नाम लइ लियत गए हैं और बहुत बहुत दिल से धन्यवाद, सभी के नाम समाप्त हुए हैं। आज वाली वीडियो आप सभी लोगन का कैसी लगी, आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावत जाए भाई। और वीडियो का देखत देखत आप सभी लोग लाइक कर दीन करो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर लिए। हमरे चैनल का नाम है दिव्या आरबीएल, तो दिव्या आरबीएल चैनल का आप सभी लोग जरूर सब्सक्राइब कर लीन करें भाई। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट धमाकेदार स्टोरी के साथ। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।